चल। अखिए देखात हो का अबे? अरे एकदम बराबर। अबे यार, हमका का, सुई में धागा डाल दी। हाँ। कौनो के बात। आओ बहिनी। का कही? हाँ, मैं। गजब जान करिए होइ गया है, लड़को नहकार उठा है, नहीं तो भाई हमरे बेटिया तो बेकार होइ गया तू घर। हम तो बताऊ तो नहीं रहनो, तो चला पता चल गया अच्छा खासा, नहीं तो शादी ब्याह होइ गया तो बहुत दिक्कत होता है। और का, ये जना जान करिए होइ गए है, नहीं तो नहीं होत कि कहाँ अपने बिटिया कितना नीक से बिटिया लेके। इनके कहूँ और नसीब है, तो हुआँ कैसे जइहें, जब सब कुछ ठीक है हमरे घर में तो कैसे अलग अलग। नसीब है आया और का, नसीब है कहे नहीं ज्यादा। का हाल है? ठीक है दादा। चला ठीक है, चाही। दादा, खटियो बैठा। हाँ, बिछाई दे। का तही कल तूने देखवा रहा है? हाँ दादा, देखवात रहे हैं, लेकिन ठीक नहीं रहा। अच्छा। अम्मा बैठे दे। हाँ, सब मनइयो तो नहीं वो तरह रहते न। इस तो जान करिया होइ गया है, काहे कि जाए गया। अच्छा, तो का तही जौन अटे, कलिए जौन अटे आ रहे हैं, का बा? कुछ ना दादा, ठीक ना रहन। अच्छा। बड़ा पियौक खियौक सुने हैं। हाँ, आजकल तो ये दिक्कत है, अब का, ओमे केहू मनई के दिल में थोड़ी केहू हिला है। ये सब तो जानकारी होइ गया, नकार दिए हैं। अच्छा, नहीं, वो हमका कहा लागन घर वाले कि उनके ये देखवारी कल आ रहे हैं, हमका जाते मिलत है। कहाँ गए भैया? भैया तो नहीं ना। अच्छा। कहत रहे दादा, कतहूँ हो तो ठीक ठाक एकाध के लड़के तो बताते। अब दुल्हन जौन अटे, अब का कही, कुछ कहत ना बनता है। दादा, हाँ। पढ़े लिखे हैं, सब कुछ है, बढ़िया से है, खाना पीना हर चीज कर लेती। अच्छा। बस हमका सबका नीक गरेला चाही, ताकि जाए तो हमारा सबका नाम हो अच्छे से, उन्हों सबे रखा है, पियाकू वाकू ना चाही। हाँ, लड़किया बहुत हाँ, ओके बात नहीं ना। और सोने से बिटिया है, कहाँ लइ जाए, कहाँ बोर दी, बिगर जाने समझे। अब ये क्या जने जानकारी होई ना भाई, हम फंसे तो जाई। हाँ, वो तो आइए आटे, अब का करबो। अच्छा, कहत ही, हम जात ही एक जने यहाँ, बातचीत होइ जात, फिर हम आई बताई। ठीक दादा, ठीक है, लड़का हमको बताया। हाँ, हाँ, हाँ। चला देखा जाब, आज नेवते जाब वैसे। ठीक। हाँ, तो इसे बताऊ। चला, अच्छा, ठीक। बताया जैसे तोहरे निगाहे में हो ठीक ठाक। हाँ। दादा, लड़कवा नीके रहा है, जौन अटे, दारू और शराब ना पियत रहे। ठीक है, ठीक है। अच्छा, ठीक है, चलता ही है। ठीक। चला फिर दादा। चला के जान बतौबे करे ठीक ठाक। अम्मा जानती है, दादा बहुत जने के बियाह करवाए हैं। हाँ, और करवाए होबे करे। और उनके सब नीक हैं। जौन अटे अब। चला जो हमार करावे तो जाने। हम जाती खाना खाए भाभी। चला ठीक, चला अम्मा तू जौन अटे। चला कहत है जो आप लोग बतावे ठीक ठाक तो जाने। अब जब दादा आई हैं तो बतौबे करिहें। सुने है बहुत अगुवाई करत है। अम्मा, ये गरहे डरवस लावे जकिती है। साला काल नेवता का पड़ा, इतना खिंचाहे नहीं गे साला, इतना दौड़ाई मारे थकाए देहेन, का बतावे, इच्छा साला नेवता। चली नहाए धोए ली। और भाई ने का हाल है? ठीक है मामा, बैठा। और का हाल है, बैठा। बढ़िया, बढ़िया, बैठा। और? का देखो, कल दुकाने नहीं, नहीं हो तो हम। ए, जुटा रहे, बिजी रहे है, कहाँ देखाई? हाँ, वो तो आइए आए। ये का देखो, मना यार ठीक ना है, हम तो जौन का एक साहब भाई। हाँ, मनई सही ना रहे ने। बड़ा उज्जत कारण देखा, वो, अरे भाई, बना है, खा पिए के दुआरे मुहारे जात बेइज्जती ना करे के चाही, पी का आई। और का, गला देख पेरहन का बहुत। हाँ, हम तो कहे, हम कहे ढेर, हम खात रहे। हम कहे भाई ज्यादा हो, तुरंत भाई जौन अटे। हाँ, फिर हम कहे दाइन दे। नहीं, हम तो कहे अगर अवतरण नेवता करे के हो तो हम ना आउब अब की भाई तोरे हियाँ। सही है। एक नंबर बात ये, हम कहे भाई जब ये करे कोई तो नहीं, हम वो भाग के आवत है। हाँ। हम कहे चला ठीक आटे, और सब बढ़िया हाँ, है। ठीक है। तनी देखते हुए हमरे लड़कियों के कतौ लड़की देखते हैं। हाँ, वो तो भाई ने, हाँ, हाँ, भाई ने याद करा दिया हमका, एक नंबर। हाँ, तही आए, कहा सही मो। हाँ, हाँ। हाँ। तो देख लेते अगर ठीक ठाक हो लड़की है तो। देखा, बातचीत अगर हो जाए, सुना, का करत? परदेस में रहत है ना, तो वहाँ कमाए के। अच्छा, अच्छा। हाँ, कमात, हाँ। अच्छा, अच्छा। चला ठीक है, कमाए का चाहबे करी। और का तही? और हम जौन अटे जाई, हम घरे जैसे बात करी। हाँ। और जौन अटे फिर चला आवा उनके यहाँ जानता, जहाँ हम बैठा ही, हाँ। हम जाब समूह कहीं जाबे हो। अच्छा। तो आवत जौन अटे ढंग से बात हो जाए। चला ठीक है मामा, हम आ जाबे जे बजे कहा। अच्छा। और ये जान ले भाई ने, हाँ मामा। लड़की एक नंबर आए। अरे, तो हमरो लड़िको एकदम हीरा है, कौन दिक्कत है एमा? कमात खात है बढ़िया। हाँ भाई, उ तो आइए है भाई, कमात खात है का, हमार खानदानी जौन हटे, क्योंकि ये नाइन हमेशा सब कमात धात, कमात धमात। नंबर एक का लड़िका है, एकदम जान ले, हीरा पाइ गई है, जान ले। हाँ, हाँ, उ तो है। अच्छा सुना जानता, हाँ। पहले हो, हाँ मामा। हम चलता ही, हाँ। ओकरे बाद आवा फिर मिली, हाँ। चला ठीक है। हाँ, अब आई जौन संझवा कहीं चलो जा, आए मिल ले। चला मिल लेबे। हाँ, ठीक है। चली, चली मामा, हम नहाए के है। हाँ, हाँ, नहाए ली। जाओ। बतावा, गाड़ी की जिद कैले हैं यहाँ। बताओ, ई कहा थे, बताओ, ऊ कहा थे हम करबे। बढ़िया बढ़िया इनका हर चीज चाही ससुर। और का बतावा जाए अब इनका, कहाँ हेरा जाए इसे इनके हिसाब से। और बहिनी, का हाल है? अरे मामा, नमस्ते, नमस्ते। का हाल है मामा? एकदम सब बढ़िया है। का हाल है? एकदम बढ़िया है मामा, बैठा आओ। हाँ, हाँ। ले बैठो, बैठो, बैठो। का तई कहो, कल ले हो तो ना देखा ने। अरे मामा रहे तो वहीं आप मिला ना लगत है। हाँ, लेकिन मुलाकात ना भे हमार आपसे। लेकिन सही मनाई नान भाई ने जौन कहा। अरे देखबा बहन आप कैसे का रहन है, हाँ। सब सिस्टम कैसे रहन है, बहुत ठीक ठाक ना रहन है। हाँ, नौटंकी हुई करें सब हमका अच्छा ना लाग। ये कहते ही हम कहे आए तो कल आए, अरे बहुत बढ़िया करेन मामा, आई गए ना आप। हमरे भैया के तनी के का लड़की उड़की बताउतन कतौ ठीक ठाक। अब भाई ने यो अटे लड़की वाली बात यह है। हाँ, तो खासे में हाँ। हाँ। हाँ, खासे में हाँ, जौन अटे। और का करत है? काम धंधा सब बढ़िया है, कंप्यूटर चलावत रहा दिना में, सब काम एडवांस रहा तो के। अच्छा, अच्छा। हाँ, कल के काम अजुए करे रहत है। ओकर ओमे कमी ना पाई, एकदम बढ़िया है सब कुछ ओके। अच्छा, अच्छा। हाँ, बढ़िया पढ़े लिखे है। हाँ, हाँ। और देखे के तो बढ़िया बतावे। नहीं, लड़की हुए ठीक है, कहो कुछ मांग जात। मांग जात कुछ नहीं है, जौन आप चाहिए दिवा दिए, सब ठीक ठाक है। चाहत तो ससुरो की बहुत बढ़िया हमका सब कुछ मिल जाए, लेकिन अब औरो चीज देखा जाए ना, इनके हिसाब से कैसे चला जाए। हाँ, वो तो है ही है भाई। देखा, अब ज्यादा देखा भाई, कुछ गरीब घर के यहाँ ज्यादा कुछ दे ना पाइए, लेकिन यहाँ जितना देंगे कमी ना रहे, लड़की एक नंबर। मामा, आपके ऊपर विश्वास है। हाँ। सब बढ़िया, जौन चाहिए देखिए, वो हिसाब से सब होए, आपके हिसाब से सब ठीक ठाक होए। हाँ, वो तो है ही है। कहा थे तू ना, समो कहीं आवा फिर। हाँ। चला ठीक है मामा। हाँ। मुलाकात होए। हाँ। ठीक। आवा फिर उठे जाओ कि समोक जाबो करब। ठीक, ठीक, ठीक। हाँ, हाँ। ठीक मामा, जय। अरे यार, भैया हमार तो यार बड़ा जिद करे है, एकर ढोल लाए के देई, गाना गावे बहुत सुरिया आता है। अब यार का बताई, लावे के परबे करे, नहीं माने ना। अरे जय राम मामा। और बहिनी का हाल है? अरे मामा सब एकदम बढ़िया है मामा। बैठा, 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 हाँ। बैठा। बैठा, हम कुर्सिया कोई ले ली। हम कहे हाँ, यही तब सब यहाँ मिलिन के जा भाई। अरे मामा बहुत नीक करा, बस जौन आ गया। हाँ। अब वही मामा जानत हो एकदम सब आपन जानत हो चारों कोन दुरुस्त चलता है। नाहीं तो चाहबे करी बहिनी, देखा हमार जितना नात रिश्तेदार हैं सबका जानित बा, सब एकदम जौन अटे सही लाइन लेन से हैं। अइयो तो ना आए कि अब यहाँ आ गया इनने, इतना खुशी होत हम सोचित जाई ना, हम एक आध दिन और। हे मामा, हाँ। तोसी बताई, हाँ। हमका जनते यहाँ कुछ कह नहीं पावत ही। हाँ, वो तो। भैया के दम पे इतना जमाए देखत नहीं ना कुल ललहात है। हाँ हो। अरे बहुत अच्छा गाना गावत है, भोजपुरी गवाई लिया, हिंदी गवाई लिया, तमिल गवाई लिया, कन्नड़ अबे नहीं आवत यह है। अच्छा। बाकी जानत हो गाना गावे में एक नंबर है, एक एक घंटा 20-20 हजार रुपया ठोंक देत है। कहो। अरे यह जान ले, लेकिन एक चीज है। हाँ। सोचत है ओकर कतो बियाह हुआ कराए दिए, कमात है ना। अच्छा, हाँ, ये। लेकिन हे मामा, हाँ। अरे गजब संजोग है, जौन तू आई गया, कतो घूमत रहत है, देखा कतो लड़की वड़की होए। भाई ने देखा, एक चीज बता दिया। हाँ मामा। अब कहा था, देखा भाई, अब हम काहे के ना हो, देखा, आए तो गाँव में। ये तब तो फिर देखा पर का है, ओकर जानत हो बे, लड़की ठीक होए, बस मामा इहे लहाए दिया। हाँ, ये जान ला, अब कुछ मांग जा तो। अरे, मांग जांच का करब, खुदे इतना कमाता है। हाँ, ये या तो देख ले, केहू राजो मनई होत हैं कि अपने दूसरे के धन से का मतलब है, एक नंबर बात करे भाई। हमका कुछ चाहिए ना, एक धोती में भेजे, एक धोती में लियाए के आऊ। तो हाँ, तो बस ये समझ, सुना, बात पक्की हो गई है फिर। हाँ, तो अरे, तो यही में तो कीन जाता है। देखा, ओका तू देखा ताका और लहवावा, बस उहे बियाहवे करब और दूसर करबो न करब। अच्छा, कहा थे सुना, हम समोवा कहीं चलबे, समोवा कहीं जाब घरे, हैं? और चला आवा उनके यहाँ तो बताई। ठीक है। हैं? ठीक है, आवा ठीक। उनके यहाँ बताई तो फिर इतने कमाई चलता ही, अब ओकर बाद बतलाई उतलाई, अब ओ कल तो यो नटे जानते यार, झगड़ा लड़ाई कई लेनो, अब कहो संझवा कहीं नहीं दिखाने। हे मामा, गए रहे, थोड़ा लेट होइ गए रहन, उहे चला गए रहन गाँवे ना, उही के लियाए आवे गए, बसा लेट होइ गए रही। अच्छा, अच्छा। अब जानता है कौन है, जानता है सबके सथवा गौते है, सेल्फी राज है जेके। अच्छा, अच्छा। हाँ, अरे अब कुल गावत है, काफी फेमस है। अब भाई देखा, इनका नाम पता तो हमका ना मालूम, लेकिन भाई जे गवैया है, उनका भाई हर एक चीज आइए आए, भाई उनका मालूम है आए। अच्छा सुना भाई ने हो, हाँ तू मामा। संझा का भी बात हो जाए। ठीक है मामा, ठीक, बस उहे तू लहावा मामा, जुगाड़ बैठवावा। हाँ, ठीक है, ठीक है। अच्छा, चलता यार। हाँ, जय राम मामा, जय राम। जय राम। का मामा, कहाँ चला गए रहे? का करी भाई ने, जौन आटे चला गए गौना म हो। हाँ। सबसे ये जान ले मिले, ये जान ले, इतना खुशी महसूस भाई, कुछ का एक बात नहीं। अच्छा। हाँ, खाना वाना बनाओ कुछ। हाँ, सब बनता है मामा, खाना वाना। हाँ, ओकर बात सुना। हाँ। अब हमका संझा छोड़ दे भाई। चलो ठीक है, हम ले चले छोड़ दे मामा। हाँ, और बाकी कौनो बात ना है। अच्छा, अच्छा। और कुछ जने गए, कुछ जने यहाँ पे। हाँ, कुछ जने न तो आइए है मामा, कुछ जने यहाँ, कुछ जने चला गए अपने घरे। हाँ, और उनका हो, जौन कल झगड़वा बा, आन चला गए। वो चला गए, का करबे मामा? जाए दे। हाँ। का मतलब है यार उनकी? हाँ, और का? हाँ। और मामा का हाल ये है? हाँ, ठीक है, ठीक है। ठीक है? हाँ, अब बैठा हो, ये बैठा हो। ए, बैठा था मामा, राजे कुर्सी है, लेके बैठ जाते हैं। हाँ। और सब ठीक है? हाँ, हाँ, सब बढ़िया है। अच्छा। अरे मामा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ए, बैठो। क्या हाल है मामा? सब बढ़िया है। हाँ, हाँ, बैठो। बहुत अच्छा लागत मामा, आ गया था तो। अरे, दिल खुश हो गया। अरे भाई ने, आवा, आवा। काहे रहे भाई, गए सबसे मिल के आए, बहुत सब दिल खुश आदमी। बैठा हो। अच्छा। मामा कह रहे चला, हाँ। चला आए, हम कहे चली देखी, कहे रहे कुछ बतिये कहे रहे ना मामा। हाँ, हाँ, सुना, कहा था ही। ओ, अब भाई हमका जाता है, भाई ने छोड़ देंगे। अच्छा। कल सवेरे आई जा। सवेरे? हाँ हो। का मामा? हाँ। कह रहे थे आप वो बताया नहीं। सवेरे आवा एकदम। सवेरे होए? हाँ हो। चला एकदम सवेरे पहुँचे। घरे आवा तब तो आए। ठीक है मामा, सुबह ही पहुँचबे करब। अच्छा ठीक है। आ सुना, हम जो नटे भाई जाती थोड़ा, नहीं तो भाई संझा हो जाए, या भाई ने यहाँ छोड़ देंगे। चल हमका बता पकड़ा दियो। चलो ठीक है। हाँ, चल। अखिए दिखा तो का था बे? अरे एकदम बराबर अबे यार, हमका का तू ही धागा डाल दी। हाँ, हाँ। चश्मा लगाए रहा था, ये हमके कम दिखात होए। नाही रच के रहन ना, हाँ। अखिया की खोलवा दी। अच्छा, खोलवाया है। मामा बहुत तेज तर्राक है, रहता है। अब की जो चश्मो जो हम बेकार नया करवाए। हाँ, एका बदलवा ले, बहुत गंदा दिखाता है। हाँ। अरे ऐसे जिन जाना, बहुत लंबा कास कार, हाँ, सुबह चलबा, खियौबो पियाउब करी है। तो जाने हम कहा था ही, घरे चला हो, बहनी भाई ना का ले यार, हमका कम ना होए, हमका बढ़ोतरी होए। देखिए मामा, अपने यहाँ दिल के मामा अपने बहुत बड़वा रहा है। बिल्कुल, बिल्कुल। अच्छा, कहा था ही तू ना, हमका चला छोड़ दिया हो, चलो, ठीक है। आवत जाए कल आए हो। चलो, ठीक है। हाँ, ठीक, ठीक। ठीक है मामा। हाँ, हाँ, जय राम। जय राम। चला। चलो। दुलहिन, ए दुलहिन। बुढ़ऊ आए हैं का? का है दादा? का कही, देखो, ये खातिर भाई आवत है। हाँ, आवत है। हाँ, कल ये घर है ना, तो कल फिर देर रात होइ गए, हमका आवल, तब कहे, "कही सवेरो बता दी।" अरे बुढ़ऊ, दतुइये छोटा ले तो पेड़वा सुधा तो तौलाई ले है यहाँ। का करी, दुलहिन बहुत जिम्मेदारी है, हम कहे जौन अटे, अपन कहे के जल्दी जौन अटे छुट्टी पाई, और सुना दुलहिन, हाँ। तैयार कैलू पानी पत्ता, बाकी कुछ ना यार। चला ठीक है। हाँ, ठीक है, चलता है। चाहिए ये पे है? ना, ये अब जाती है, दतुइन मांजन गाड़ी करा। चला ठीक, जल्दी रहा है, ऐसे आज संदेश बताई दे। वाह, वाह, वाह भाई साहब। नमस्ते दादा। मामा, का हाल है? ठीक है, ठीक है। और का हाल है? बस भाई, ठीक है, ठीक है। भाई ने गोड़े ना गिरे के चाहिए। चला, ठीक है, आ गया ना। एकदम सब बढ़िया है, भले करा आ गया, वो सब व्यवस्था कर दे। अच्छा, व्यवस्था कर दे? हाँ, हाँ। चलो, हाँ। समय से आ गए, समय कहे रहे आ जाबे। नहीं, तुम कह रहे भाई, तब राइन में आ गया यार। हाँ। आए, यहाँ ले कौनो। ये जान ले कि सबको कौनो बात ना है। ठीक, ठीक, ठीक। ठीक है, हाँ, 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 हाँ। अभी सुना है भाई ने, जाने? आवा, सबको चला जानता, आवा, चला आवा इसे। चला, चला, चला। हाथ है, हाथ। चला। चली देखी तो दियरवा कहे कुर्सी, यह देखा कुर्सी लगाए हैं। दुलहिन, आओ, एक कुर्सी लगा दे भैया, ठीक से। हाँ, कुर्सी सेट कर दे। अबे आए नहीं, तू मार एकदम। का आए जे तो लगावे लगबू? दादा का कह गए रहे? दादा कहे ना आवत है, आई है। का, बस इतनी कुर्सी है? एक हुआँ रख दे, हुआँ। चला, का भाई, 100 मनई आवत है। दादा कहे रहन कि देखाइ देबे। अरे, तो एक्के जने तो आई हैं, इतनी कुर्सी निकरवा दे। चला, तो का भाई, दो चार मनई फालतू हो आवत है। या देखा, सब तैयारी होइ गया है, बैठत जा। ठीक है मामा। हाँ, बैठो। अरे राम हो, ये जान लिया भाई, देखा अब कैसी का हम कही, का न कही। ये कहा था भाई ने हो, हाँ मामा। ये खटियो खड़ी करे तो जगह हो गया हो। हाँ मामा। आय? खड़ी कर दे, कौन सा भाई ढेर मनई है। हाँ। ला, मामा, हाँ। कुर्सी अब बैठा। हाँ, लावा। बिल्कुल गिरे दे, कोई। ले, दू ठो रे बैठा, मामा। हाँ, ना, यो कहाँ भाई, या। ए, या। अब देखा, अब समाज में बैठे हो। का एक काम करो बाबू, तू ये पे बैठ जा। बुजुर्ग आदमी है। हाँ, तनी बतलाओ ले मामा से। हाँ। का तई दुलहिन हो? ए दुलहिन। भाई देखा, ये का दुआरा है भाई, ज्यादा बना ताना ना। ओका तो हम तोसे पहिले न कहे रहे हैं, एक धोती। हाँ, बस वो है भाई, और का में कहा ही का है, ज्यादा कुछ ना। हाँ बाबू। का तई? ओ, पानी कुछ होत ले आवा। हाँ, पानी तो लाउबे करब। अच्छा, अच्छा। अब बाकी और कौनो चीज देखा भाई, लड़की में कमी ना है। या देखा, हमरे घर एक बगली के है, ये जान ले कि हमारा घर, इनके घर जान ले बाटा ना है। तो का मामा, हमरे लड़कियों में कमी है का? ना है। हमरो लड़कियों हीरा है, 20,000 बताए रहे ना। हाँ, तो माना वो कहा भाई, हमें कमाल का दिखा तो है ये यहाँ सब। मामा। हाँ? गार्जियन नहीं ने का और आदमी नहीं ने का? ये जान ले भाई ने हो, कौनो चीज कहीं ना आई ना, ये जान ले, घरे में जात नहीं है। तो हाँ। वो तो सही है कहा था, का घरे में जाबे करी है। हाँ, हाँ। पानी दे दे दुल्हन में। हाँ, हाँ, धरा। दादा, सबको दे दे, पानी पी ले। हाँ, हाँ, पानी पी ले, चला, वो कौन आता है? लाओ, बिट्टी, लाओ, इसे बैठा जाए, इसे जो ना हाथी आता हो जाए, पक्की हो जाए, तो वो खर्चा कराओ ना, वो खर्चा कराओ। का हो? हाँ, दादा जानता है, हमरे सब तो हइयो ना, गए सब बहरे अब। हाँ, वो तो हइये है भाई, गा तो हइये है, लेकिन इतना समझ ले, आराम से जो नाटे, कौनो बात नहीं। देखा भाई, सबको घर आइन के आई, आए, देख के ताका हो जाए, बात पक्की हो जाए, फिर अपन काम कीजिए। हाँ, ये तो कहत रहे दादा, कहे कि ये तो अब रहे, अब भावा 10 से 12 रोज गए। और सोचत रहे कि रहिए तब सेट हुई जाए, ज्यादा ठीक है। अब तोहरे न मूड़े माथे आहे। अच्छा, ठीक है, लाओ, फिर जाती दुल्हन, लाओ, बैठाओ। चला, ठीक है, हाँ, लाओ तो। बस बात खत्म। जा लाओ दुल्हन के। जाने हो? हाँ, मामा। ये जान ले कि कौनो चीज के उ ना है ना। हाँ, देखा, ढब का है भाई, देखा, ढेर हमें नहीं बवाल करे का है। पहले देखा ताकी हो जाए, आए, फिर ओकरे बाद आगे जौन कुछ होए। हाँ, फिर देखा जाए। हाँ, पहले तो ढेर बवाल कई दिया, फिर कोई कौनो बात ना रहे। हाँ। दादा, हम कहते गदेलवा कौन है? हाँ, हाँ, ये ले। बैठ बिट्टी। उठ से वो कह लिया तो। बैठ। बैठ गया। का ताई? हाँ। भाई ने हो? हाँ। कह जा पानी पी ले। तो ये जा, जा पानी पी। का ताई भाई ने हो? हाँ, मामा। कह जा पानी पी ले। ले, चल। कौनो के बात। कहो भाई ने? हाँ, मामा। आज कहा तो, का बनता देखा तो का नहीं कहा? मामा, हम तो कहे ऐसे हो जाए, मामा है, सब करवा देगा, सब भाई आटा छोड़। हैं? नाहीं भाई, देखा भाई। जानत रहा। नाहीं भाई, बिटिया बहिन गाँव के आई और जौन ते बड़ी हो जाए बेइज्जती। देखा भाई ने मुँह काट लिया। नहीं मामा, कैसे बस, बस भाई, दुआरे चला जाना है भाई, इज्जत खराब हो जाए। बस। तू कहा कंप्यूटर चलावत नहीं, करत नहीं, कुछ नहीं, इनका देखात नहीं रात क्यों? बिस्कुट नहीं खाए पावत, हाँ, ये बियाह करिए, हम कहत हई, मेहरारू लड़के खवा लिए। इनके सब में बतावा तनी कमी है। दादा, दादा, यह लड़के तो लेके आ रहे हैं, फिर हम लड़के तो कह रहे। नाहीं दुल्हन डेराऊ जी, हम जब तक आई न्याव करब, गलत ना हो पाए। हाँ, ये कहत है कि, कहत है, और उनका कह दिया कि पनिया जौन अटे पी ले। पनिया पी ले। कहो। हाँ? हमका एक चीज नहीं बहिनी समझ में आवता, यहाँ सब ऐसे ले यहाँ काहे का? अरे तनी चोट लाग गई रही मामा, उ है यार। ऐसे जब से आया तब जैसे धरे हैं। ऐसे धरे ना है मामा, चोट लाग। हमका नहीं लागत है दादा, यहाँ तो हमका लागत है तो हम कौनो कमी कह दे, चोट लागे था तो तनी मनी चलावे भैया। सीधा करा हाथ तो। सीधा करा हाथ। ओका हाथ होश उठता ही नहीं ना, बतावत का तई बाइने हो? हाँ। एनहु लागत, हमका लागत है इनका हाथ नहीं काम करत का? थोड़ा चोट लाग रही है यार, नहीं कह पावत हम। अच्छा, वो तो बात ठीक है, सीधा करा हो। का तई बाइने हो? बस हाथ जोड़ते तू चला। बस चला, बस नहीं जाला कोई जे, जानता रिश्तेदारी कोई जे भाई। ठीक है मामा। हाँ, हाँ, चला। ये तुम्हारे उनका लिया है, हम इस तरह से बियाह ना करो। हाँ, बस। बियाह में अरे जाता तू भैया, तू लंगड़ आ गया। अरे तू बियाह करे लायक है का? भोलेनाथ के बियाह होत है भाई, बाप दादा तू ले आया है लंगड़ा लूला आन्हर खोता। अब का बताई, का तई, जौन अटे बहने हो, देख ला, यही तरह देख ला, इनका सबके रिश्तेदारी देखा, बहुत खराब लागत हमका भाई। अरे अब मामा मान ला, थोड़ थाड़ तू देखते हैं, हथवे नहीं उठाता, उनका दिखाते नहीं ना, थोड़ थाड़ पाए हो तो चलू जा। वह बतिया है ना भाई, देखा घरे गीत भाई नहीं आई तो केहू कैसे ना हो पाए। और ये कहत रहे कि कहो, हाँ। तो सुने थे गाना वाना गावत है। अरे बताए थे, 1 घंटा के 20,000 लेते, घर वाला दिखाए नहीं रहे, नहीं कमाइए के यार। दादा एक ठीक गा देते, हम सबे सुन ले तो बधौटी हो जात तनी के। अब का तई? हाँ, जानकरिया हमहू सबको मिल जात, कितना गायक अच्छा है। अरे भाई, देखाउ क्या कुछ हो? अरे, अबे कहा था आज जानत हुआ? कहा था पैसा लेत गावे, जो ना सुने। अरे तो शादी बियाह करे हैं तो मने देखे ना, चलाए के बोलाए के सब कुछ, यो पैसा लेत जावे। आज ये बोली है ना। काहे? एक दिन, एक हफ्ता में, हफ्ता में एक दिन जानत हुआ, बोलते ना मौन व्रत रखत है। अच्छा, ये कहा थे तब, लेकिन जैसे कहो बिल्कुल ना बोले। इमरजेंसी में तो बोलाइन के चाही भैया। अरे जैसे अरे हार गार का तो क्यों को हो तो भले बोल दे, बाकी बोलते नहीं एक दिन। तो गला खराब हो गया था ना। तो बताए काहे नहीं आज हम दिन बार ना रखिन ना कि आज आवत हूँ। हम कहते दिखावे हमका। चला आ रहे गाड़ा है, कैदा बोले। तनिक बोल दे भैया। ए बाप रे, सब के सब इहे हाल, यह सोने समा बिटिया। का दादा, ये सब ये दिन रह गया रहा दिखावे कब? मैं का बताई अब कुछ। ऐसा लड़का हम कहे रहे गूंगा तो का? बहरा लूला लंगड़ा हमरे दुआरे लावे के रहतो का? अब का करी दुल्हन, हम जानते ना रहे। देखू अम्मा, कही थे हम। यह आए आन के भरोसे, यह आए हमरे घर के मालिक ना आए ना, तो हमका जौन जौन लड़के लाए दिखाई देता है कि कौनो किरिया के नाही। हम का तई भाई ने हो? हाँ मामा। गजब मूड़ काट्या हो। कहा तो जौन अटे गाना गावत है और रच्चो देखा था इनके के हम साउंड है ना इनमें। और जान पड़ता धुन बनावत है, लगत है बोल ना पौतिन का। कोयलिया लोकल लाग गए रही मामा। बस भाई, अम्मा, जा। ई गूंगा बा लड़कवा। जा नहीं तो जा ला कोई जाए। अबे बुढ़वा के हम का करी? का तई दुल्हन हो, हमसे गलती हो गया, मन का सबका देखे ना रहे। हम ही तोड़ को जान, देखे ताके नहीं कहा था। नहीं कहा तो हम कहा कहे तो का लूला, लंगड़ा, गूंगा, बाहिर सब लइके आवा लड़का, हमका ऐसा लड़का हेरे के आए? अरे सोने समा बिटिया। दिया का हमका लड़का कमी है? अब वो, अच्छा सुना दुल्हन जाती है, अब भाई देखा, इमे ढेर खर्चा ना करबो, हम चला दूसर लड़का देखा बाबू। ना है, हम हाथ जोड़ता ही बुढ़ऊ। जब लिखा होए तो होबे करे। हाथ जोड़ता ही, ऐसा लड़का हमका करे खोए तो हम लड़का हेर लिए, नहीं तो हमार बिटिया कुमारी मारे। अच्छा ठीक, हम चलता ही फिर, आए? बेइज्जती कर दें। चला। जानू ही बारे कही दे। गजब समय है, ऐसे दहिजरा के नातिन कहाँ कुर्सी खटिया ला ला लगाए, कौनो किरिया के नहीं।